अरे दादा हो दादा, अब का करी, पेटवा तो बहुत जोर पिरात हो। आज भौजी हेरन कढ़ी पकौड़ी बनाई देहे रहिन, का बताई, खूब दबाई के खाई रहे। अब पेटवा हमार गुरुड़ गुरुड़ करत बा। अब का करी, आधी रात के केका जगाई हम? अरे राम हो, बहुत जोर पेटवा पिरात हो। केका उठाई, केका उठाई? इतनी जाड़ा में के जाए हमरे साथे? काहे खाई रहे हमें, हमें इतना ना खाई चाहत रहा। देखी के जान बहिनिया उठ जाए। ए बहिन, बहिन, ए गुठला बहिन, उठा तनी, उठा तो हमार पेटवा देखा बहुत जोर पिरात है बहिनी। लागत हमें बहरे जाए के परे। लियाए चल तू बहिन, उठा, उठा जल्दी ता। अरे दादा हो दादा, ई त फुफकार के सोवत है, ई उठबो नाही करी। लागत अम्मा के जगावे के पड़ी। हे अम्मा, अम्मा रे, हे अम्मा, उठ, उठ जल्दी। के हो, के हो? आधी रतिया के हमके बोलावत हो? हे अम्मा, हम है रे, हम। उठ तो उठ जल्दी, हमें बहुत तेज पेट पिरात बा, लागत हमें बहरे जाए के परे। पगलान उगलान हो का इतनी रात के? जनते ही हो गांव देश में आधी रात के चुड़ैल घूमत है। रहे दे, सो जा, सो जा, सवेरे जाए। हे अम्मा, नाही, नाही, बहुत जोर पिरात बा पेटवा हमार। और अगर यही कुछ हो जाए ना तो तोहई साफ करबो, हम ना करब। गन्हवाए बाटे रे। अच्छा चल, चल, उठ, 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 चल। चल लियाइ के चली, कौन भरोसा तोर? आ तोर भौजाई यहाँ डाँड़े ना आई साफ सुथरा करे के, हमइन करे के पड़े। उठ चल। हाँ अम्मा, चला, चला, जल्दी चला। ए दुलहिन, ले आवा, ले आवा, चहिया दा पी। हाँ, हाँ अम्मा, चहिया बन गया हो, छानत है, देत ही। और हमके ज्यादा चाय दे, एक गिलास भर के चाय और 10-12 ठिनी रोटी। अरे बिट्टी, तोहका भी ना देत ही ना, रोज तो चहिया पीते हो, आ 10-12 ठी रोटी का करबू, दो रोटी खाए ला। का कहे, हमसे बहस करबे? हम कहे ना हमें 10-12 ठी रोटी, एक गिलास भर के चाय दे, हम बहुत दिन के भूखी है। अरे बिटिया, तू रहै दे दूध वाली चाय पिए के, तोहार पेट पिरात बा ना, नुकसान करे तोहें। तोहें काली चाय बनाए के दुलहिनिया दे दे। हम कहे ना, हमका दूध वाली चाय चाही, एक गिलास भर के चाय। अरे दीदी, का भवा तोहें, तू ऐसे काहे बोलत हो? हाँ दीदी, का भवा तोहें, ऐसे काहे बात करत हो? चहिया तो तू रोजे पियत हो, तब काहे ऐसे कहत हो? कहाँ हम रोज पियत रहे रे? कहाँ पियत रहे रोज? हम बहुत दिनक भूखी हई, बहुत दिनक भूखी हई हम। लिया जल्दी दे, भूख लाग बा हमरे, जल्दी लिया। अरे दादा हो दादा, ई देखा, ई का होई गवा? अरे अम्मा, ई का होई गया इनका? अरे, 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 अरे बिटिया, ई का होत बा तोहई? अरे बिटिया, तोहार रात के पेट पिरात रहा, यही बिना तो हम कहे है कि तू रहै दे, इतना रोटी और काली चाय का करबू? रच के हल्का खाना खा। ले आओ चाय, ले आओ जल्दी से दे, ले आओ दे, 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 जल्दी दे, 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 दे। भूख लाग बा, जल्दी ले आओ, कुल रोटी दे, कुल रोटी खाब हम। अरे अम्मा, इनकर पेट पिरात रहा, तू कहाँ लियाइ गई रहू? अरे दुलहिन, हम वहीं तरवा पे लियाइ के चली गई रहे। का कहू तरवा पे? अरे तू जान के अनजान कैसे बनत हू? जबकि तोहे कुल मालूम बा तारा पे केहू जात नाई। दिन दहाड़े मनई नाई जाते, तू रात बिरात लियाइ के चली गई ओका तारा पे। अरे का बताई दुलहिन, राती में हम नींद में रहे, उहे नजदीक पड़ा, हम वहीं बैठाए देहे लइ जाए के का। अब हमें का पता रहा ओका चुड़ैल पकड़ ले। ला, हमें तो लागत बा चुड़ैलिया धइ लिहे बा इनका। अरे जल्दी लिया रे, तो धन का बाहस के है। जल्दी लिया, हमरे भूख लाग बा, जल्दी लिया। अरे चुड़ैलिया, अरे चुड़ैलिया, हमरे बिटिया के छोड़ दे रे, हमरे बिटिया के छोड़ दे चुड़ैलिया। हम ना छोड़ब, हम छोड़े बिना आई है, हम छोड़ब ना, हम ना छोड़ब एका, हम एका छोड़े बिना थोड़न पकड़े हई, हम एका पकड़ के रखब, हम बहुत दिनक भूखी हई। लियाओ हमें खाना दे, खाना दे, लियाओ जल्दी, जल्दी लियाओ जल्दी। अरे का चाहे तोहें, तोहें कुल चीज बनाई के देब, हमरे बिटिया के छोड़ द, खाली हमरे बिटिया के छोड़ द तू। ले आओ पहले मुर्गा मछली ले आओ, बनाई बनाई के दिए हमें खाओ, हमें कुल खवाओ, ओकरे बाद तब हम सोचब। तोहें जवन खाए के होई तू कुल खाई ला, मुर्गा बनवाई ला चाहे मछली बनवाई के खाई ला, लेकिन हमरे बिटिया के छोड़ी द। अरे चुड़ैलिया, छोड़ दे हमरे दीदी के। दू दू जनी कम रहीन, जौन एक ही तोहू आई गयो। हे मोटकी, ढेर जिन बोल, नहीं तोरे खून पियब हम, तोरे खून ज्यादा दानात बा तोरे शरीर में, तोरे खून पियब हम। अरे हमरे मैया, अब का होए? अरे हमरे अम्मा, ई तू का कइ दुहू? अरे अम्मा, जल्दी से इनका ओझा बैद के लइ जा, झरावा, फुकावा। नाहीं तो जिज्जी के हालत तो बहुत खराब लागत बाटे। ए बहिन, ए बहिन, ऐसे काहे कहत हो? ए चंपा बहिन, ऐसे जिन बोला, तू होश में आवा, होश में आवा। अरे हम होश में अही रे, तो धन काहे पगलवाए है हमका? हम होश में बाटी। हे जिज्जी, ऐसे काहे कहत हो? सीधे सीधे बात करा, ऐसे काहे बोलत हो? ए तो धनकुल मिला पगलाई गवा है रे, तो धनकुल मिला पगलाई गवा है। पहिले लियाओ, हमें भूख लाग बाटे, हम खाना खाबै, हमका लियाओ, भूख लाग बा। अब तो हम एकर शरीर ना छोड़ब, हम एकर शरीर ना छोड़ब। हमरे भूख लाग बाटे, हम कई दिन के भूखी यही, हम जी भर के खाब पियब, एकरे शरीर में रहब। अरे छोड़ दे हमरे बिटिया के, हमरे बिटिया के छोड़ दे। छोड़ दे चुरैलिया, हमरे नंदी के छोड़। ना छोड़ब रे, ना छोड़ब। चाहे जवन करे के कई दे तोहन, हम ना छोड़ब त ना छोड़ब। अरे हमरी मैया हो, अब का होए? अरे हमरी दादा हो दादा, अब का होए? ई तो बहुत बड़ा बवाल होई गवा बाटे। अरे हमार जिज्जी, का कहत हूँ, सही में आपन अम्मा त एकदम से पगलाई गवा ही। कुल जानत बूझत के ऐसन काम किहिन ह। अरे ऐसन काम ना किए होतिन त आज ई दिन ना देखे के परत। अब ला देखा, होई गे चुरैल सवार। अब का होए हमारे जिज्जी? ए चुरैल, तोका जवन चाहे त कुल ले ले, हमरे बिटिया के छोड़ दे। पहिले मंगाओ मुर्गा मछरी, बनाओ खियाओ हमका, हमें खुश कर। ए बड़की दुल्हनिया, जा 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 जा, बाजार से मुर्गा मछरी जवन मन करे तवन लेके आओ, कुल बनाई के खियाओ एका। फिर हमरे बिटिया के छोड़ दे दहिया। अरे हमारे अम्मा, कुल किहू धरू तू और सजा भोगी हम सभे। बाजारे जाई हम, मुर्गा मछरी हम लियाई के आई, बनाई खियाई इनका चुरैलियो के। बाजारे उजारे हम ना जाब, जा आपन लइके आवा, बनवा आ खियावा, जैसे के है वैसे भोगा। अरे दुल्हनिया, ऐसे जिन कहू रे, ऐसे जिन कहू। ई मोटकी बहुत ज्यादा बोलत है, ई मोटकी बहुत बोलत बा। अब हम इही के खाबई, इही के कच्चा खाब हम। अरे, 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 ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा। जात ही, जात ही हम बाजारे, बाजारे जात ही। हम मुर्गो लियाउब, मछरियो लियाउब, बनाई के खियाउब तोहई। तू हमका जिन खा, हमका जिन खा।